झउआ भर के लादी लाइ के धइ देइहैं हमहिन का। हमरे नाव लिखा बा ये घरे मा कि हमहिन कपड़ा धोई, हमहिन बर्तन माजी, हमहिन खेते जाई, घरहू करी, बहिरहू करी, करत करत मर जाई और नाव एहसान नाय बा एक पैसा के। और तौने में जौन है दखिना है कुल लूट लियत यहाँ, चारी बार बदनामियो हमरे हुए। दखिनहा, ए दखिनहा, कहाँ है हो? यह देखा, चली है मोटका धउला हाथी। अब्बे देखा का जनी का इनके घटा बाटे कि माँगे पहुँच गई। आज तक का बिना कामे तो आई नहीं हैं, तो आज कौन बिना कामे का आए हुई हैं? अब्बे कहिहैं दखिनहा यका दइ दिया, दखिनहा वका दइ दिया। का बा जिज्जी? आओ चली आओ ऐसे। यही नलकवा के लगा है। का बहिनी कपड़ा उपड़ा धोए बैठी है हो? है तो बड़ा ढेर के कपड़ा लेके जुटी है तू। बड़की अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते। और सलोनी ठीक है हो? हाँ बड़की अम्मा हम ठीक हयन। अरे जिज्जी कुछ पूछा ना, जानत हो, 2 दिन के कपड़ा इहे आटे, इहो ना कि हाँ 4-5 दिन के हुए। सब जने जैसे ऊ उतार के ऐसे फेंक दइहें जहाँ पइहें, इहो न कहिहें ला सही से कहूँ धई दी। जो ना नहाए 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 बस उतार के धई दइहें। और छाँटक त हम तो हइये हैं नौकरानी, हमका तो मिलते बा 25-30 हजार रुपया महीना, सब हमका देत ना बा सैलरिया। अरे तो बहिनी काव करबू, मेहरारू के जनम मिला बा तो ई सब करहिन का पड़े। हमरे सबके माई दादा जो इतना पढ़ाइन लिखाइन आही ना, तो काव करब और ये घास छोलब, भैंस चराउब, खाब बनाउब, ये सब करब और नाव एहसान एको पैसा ना। अब इनके सब हईन तो पढ़ल लिखत हईन, कहियो कुछ बन जइहें, कलेक्टर होइ जइहें, पुलिस होइ जइहें, इंस्पेक्टर होइ जइहें, तो कमइहें, कलम डलइहें, कलम डला के पैसा मिले। आ मेहनत ना करे के पड़े। हमरे सब का इहे मेहनते करे के बाटे कि का कहा बाटे, देखत हो? अरे, कुछ कहावत कही बा बहिनी नीके, लेकिन आवत ना है ना मुँहा मा। का रे सलोनिया, तहूँ आपन कपड़ा ना छाँट पउतिस? आ इतनी बड़ी होइ गया हो, कम से कम आपन कपड़ा छाँट लीन करो बच्चा। तोरे मायू के किंची आराम होइ जाए। बेचारो जौन है, घरहूँ बहिरहूँ दोनों जगह खटत रहत हैं दिन भर। अब ओनहू के तो जीव आए। यह देखो इनके, अभी हमरे अम्मा का और आग लगावत यहाँ, जहाँ बरत न रहा, वहूँ बार दइहें ये। अब यहाँ सब खिसकिन ली। देखियो, देखियो बड़की जिज्जी, इतना कही तो देखो सलोनी कैसे भाग ली न। अरे, ऐसे कहत रही थी जिज्जी, लेकिन जैसे लागत के बयार बही जाते बयार, ओकरे कौनो फर्क ही नाहीं पड़त। किंची नाहीं सोचत कि हाँ, हमार महतरिया लागे बाय ला, हमहू सथवा किंची हाथ बटाई ली। जाए दिया जिज्जी, जै दिन हईन तै दिन कई दीत हईन, जो जइहें ससुरवा, तो जब बुढ़ियावा का, नंदा का, देवरे का, सबके जो धोवे परे ना, तो पता चले, तो वही दिन याद आए, मुड़े पे हाथ धइ के याद करिहें कि हाँ, हमार माई का कहत रहीन और का जौन है आज हमरे ऊपर परत बा, तो रोइहें, या तो नीके मिले, या तो फिर जौन है इनका रोबे करे। सही कहत हउ दखिना। अरे, एनहिन के बात नाहीं ना, ऐसे हमरे गुड़िया हईन। ओनहु ऐसे मन पे आवत कइ लिहिन, नाहीं तो कहिहें हम मम्मी हम नाहीं जनते, हम का ना कइ पाउब, हम ये सब करे के ताईं थोड़ो पढ़ी लिखित हन। तो ओकरे आगे बहिनी कौनो जवाबे सवाल नाहीं। अब बहिनी वैसे हम करी, जौन कइ पाए करी थी, नाहीं तो हम कही छोड़ा जाए दिया। जो बिटिया बेटवा काहे सुने में नाहीं रहते तो और क्या क्या बात करी हम। हे दखिनहा, ई कवन बिटिया है बहिनी? ई तो काम वाम करावत है, कपड़ा उपड़ा फैलावत है। अब बड़ी देर से देखी थे, लेकिन कहते पूछी पूछी कि बतउबू तो खुद है, बतउबो ना करे तो हम कहें पूछी के आई। अरे जिज्जी, हमार भतीजिया आए, जौन तब की आए नहीं रही ही। देखी तो भुलाए गई हो, हम तो जानी पहचानत हो वो। नाही बहिनी, हम तो नाहीं पहचान पाएन। का नाम बा इनके? तोरे बड़के भैया के बिटिया बा का? नाही, यही मझिलकू के बिटिया हुए। अरे, इनके नाम बाटे आर्या। हाँ, तो आई रही नहीं, गई रहे नैहरा हुए, तो हम कहेन भैया जौन है केहू भेज दियो हमरे हियाँ चली आवे, जीवान होई जाए, नहु सबके यहीं घर ही रहत ही। तो कहिन अच्छा ठीक है, तो वह पंचमी में जब गए रहे हैं, तो ना भेजिन, तो कहिन अच्छा बाद में भेज देबे। तब आए रहे भैया एक दिन, तो वहीं साथे आए रहे, तो हम इनका रोक लिहेन, हम कहेन बहिनी कुछ दिन रहा, तो जायु बादी में चलब तो कन छोड़ी आउबो। तो कहिन ठीक है बुआ, और पेपर आवे वाला बाटे, ओकरे पहले पहले हमें छोड़ दियो। और कापी किताब लेके आए हैं, पढ़ लिखत ही नहीं है। नाही नाही बहिनी, ठीक है बाटे, और का। अब पढ़ाई लिखाई चलत बा, पढ़े लिखे आपन मन लगाई के, कहूँ भगवान इनहू का जौन है लगाई दिए अच्छे से, अपने हाथे गोड़े खड़ी होइ जाए, और का चाही, हमरे सबका मेहनत सफल होइ जाए, पढ़ाउब लिखाउब। और बताओ जिज्जी, कैसे आज भुलाई परी तैयारी? आहि रे दैया, देखत यहाँ, ये बातें बातें हम आपन बतिये कहाँ भुलाई गएन। हे बहिनी दखिनहा, जानत हो हमरे थोरिक मटर धरे हई, और हमें दरे के रहा हा तहारू, चकियो खाली बाटे। चकियो खाली है बहिनी, बताओ तुम दर लीत जानू, नाहीं तो घुन उन जाए तो काहे मुँहे न हो। और ऐसे एक आध एक आध कहूँ देखात रहा हमका घुनी बाटे हो, तो हम कहें दर ली, कम से कम 4-6 दिन के दलिए निकरि आए। हाँ जिज्जी, खाली तो बाटे चकियवा, वही दिना जौन है हमहूँ उर्द दरे रहेन है, और लेकिन साफ वाफ नाहीं किहे हैं, वही कोनो में सब वही से कूड़ा कबाड़ा वही सब फेंका बे। अच्छा जिज्जी, आज रहै दिया, और काल है तो जौन है चाहे सुबेरे ही चली आयु, चाहे जब चली आयु, आज हम साफ कइके धरे रही तो काल दर लिहू, ठीक है? अरे कौनो बात नाहीं ना बहिनी, कौनो बात नाहीं ना, चला ठीक है, काल है आइके दर लियबे। हम तो कहेन कि जाई कही आई, अब ना खाली वाली हुए, मान लिया कहूँ जौन है यारी वारी गवा हुए तो हम कहेन पूछ ली एक बार। नाहीं, नाहीं जिज्जी, जौन है ठीके करियो, लेकिन हम जौन है चकियो के भाई हरी बहरी हम नाहीं दीते ना अब। पहिले सब जनी मांग मांग लेके जात रही, केहू खूंटियो मन कहरवाए दिए, तो केहू जौन है वहीं से पीस पास के वहीं जौन है ऐसे लगाए लुगु के ले आवत रही, न धोत रही, न पोछत रही, तो हमरे एक दिन लाग गुस्सा, फिर हम कहन अब हम दियबे न करब बहरे तान, जेका दरे वरे खोए आवे यहीं दर लिए, और साफ वाफ कइके आपन ले जाए। ए, चला एक ठी चकिया अब जौन है, यही घरे, वही घरे रोज पहुँचे रहे, जो आपन काम लागे, केहू केहू जनी जौन है लई जात रही, 10-10, 15-15 दिन ऐसे धरे रहे, जब तक मांगो न तब तक दियबे न करे। अब मान ले ऐसे मनई भुलाई जाए तो ऐसे धई लिए, अब सबका पता ही न चले कि हाँ कहाँ गई बाय। ऐसे कतनी हंसिया, कतनी खुरपी, कतना चीज हमार हराए गे जिज्जी। एक ठी गड़ास जौन है का जनी केकरे घरे गवा, मांग मांग सब लेके जात है, लेकिन जब है बिना मांगे केहू देते नहीं, हमें सब भुलाई गइन, केका दई दिहन, कहूँ पता ही नहीं चला। अब जौन है गड़ासे बिना इतनी हर जावे कि दूसर खरीदइन के परे अब। आई भागा बहिनी, ऐसा से मेहरारू मेहरारा कहे, कैसन जीव हुए उनके सब कहे जौन है, मनई मांगे दे दिए, उहे बहुत बड़ी बात हुआ था। अपने मन से कम से कम दे तो आवे, चाहे केहू के सामान लेके आवे तो। हम तो आज तक का कसम खाई थे दखिनहा, केहू की एक चीज हम धरी तो नाय, जान लिया। और अगर मान ले हम गलती से भुलाए गए ना, तो जैसे याद हो टप पधे जाके दे आऊ के। हम कही तो आज का हमें देहे बाटे, अबे काल का हम कौन मुँह लेके जाब मांगे ओकरे घरे। ऐसा से मने तो भाई हमरे गुस्सा लागत है। अच्छा ठीक है, दखिनहा हम चलते हैं घरे अपने, और जाई देखी जौन भैंस वैस बांधे के बाटे, और तुहू बहिनी अपन कपड़ा छांट लिए, आके तुहू का तोहरो काम बेरवाए दिहन। ठीक बा जीजी, ये थोड़ी और रह गवा, ये छांट ली, और जौन है हम बहुत थक गए हैं।